हाल भैया चेतराम? चेतराम भैया, राम राम। हम तो ठीक ठाक हैं, अपन सुनाओ। अरे, हमहूँ बढ़िया, का देख रहे हो? हम? हाँ। मोबाइल में एक ठो पिक्चर देखित रहे, अब तो खतम हो गया, बंद कर दे। अरे, पिक्चर न कहो, एक दिन हम देखा एक ठो पिक्चर आवत रही, हाँ। जनो पता नहीं जापानी रहा कि चाइनीज रहा, रही विदेशी पिक्चर। अच्छा। बहुत देर बाद समझ में आवा कि पिक्चर का हीरो कौन है और हीरोइन कौन है। का है? सब एक ही शकल के दिखाई पड़त है उमा। हाँ। और हीरोइन में तो और टेंशन हो गया। सही। पता चला हीरो के यहाँ पहले पीछे से दिखाई, और के लंबी चोटिया उड़ उड़ के मारे, आ, ऊ, आ, ऊ, आ, ऊ, आ, ऊ। मने तुम समझ लो कि यहाँ हीरोइन है, बाहर देख के। और का? आजकल सड़कों पे यही दिन का हो ही जाता धोखा। हाँ। बहुत जने। हाँ, एक जने बतावा नहीं रहा, 2 लीटर पेट्रोल खर्च किए ना। बाद में पता चला कि ये नहीं यार, ये तो, हाँ, फीमेल के बजाय मेल आवा। हाँ, का जाए उससे कहें कि भैया, हाँ, तुम या तो बार कटाई लो, हाँ, और या बिटेमन वाली गाड़ी से चलब छोड़ दो, तुम्हरे चक्कर में हम पाछे पाछे अत्ता दौड़न, बाद में देखा तुम कुछ और निकलो। हाँ, सही बात। वो था ऐसा। खैर, छोड़ो। हाँ, पिक्चर में ये अब जापानी पिक्चर देखा, हाँ, इनमें लगा। हाँ। अरे, पहले छटवार रहे तो लड़कियन का देखी, अपने जो बड़े वाले लड़के रहे, हम लोगन का तो सिनेमा घर के आसपास तो नहीं, तो देखा सिनेमा घर के दरवाजे में ऐसे कान लगाए और सुने, हम कहेन, "का सुन रहे हो?" कहेन, "पता नहीं, नाहीं मालूम है, लेकिन कोई पिक्चर अंदर चल रही है, तो का पता।" हमका लगा था कोनो भक्ति पिक्चर है, हम कहेन, "भक्ति पिक्चर कैसे जाने?" कहेन, "और तो कुछ नहीं मालूम, लेकिन ओ my God बोलत रहा।" तो हम कहेन, "हाँ, तो फिर भक्ति पिक्चर हुई।" बड़े लाइन पर जाने का। ए भाई, हम देखे। ए, चुप रहो। अच्छा, ठीक। हाँ, ये सब बातें। मुंह बंद। हाँ, मुंह बंद। पिक्चरन में यहाँ पे बड़ी कहानी होती है। ना, बगैर कहानी पिक्चर कैसे बनी? मतलब देख लियो, हैं? अचेत राम भैया जो है कबो कबो ऐसे, मतलब, हाँ। नहीं, वो में बहुत कहानी का मतलब बड़ी अजीब अजीब। साउथ की पिक्चर देखो। हाँ। अरे, धोती पहिरे हीरो आई, बिल्कुल दाढ़ी मोछ रखाए, टेढ़ा मेढ़ा आए, मारिस एक मुक्का गम से। किप्पर, मेज पर। हाँ। मेज जो है थोड़ी देर के बाद बिच्चे से चरचराए फाटे लगा। बहुत थोड़ी देर, अतना लोकल दिखावत है, अतना लोकल दिखावत है, पूछो ना। और वो भुला गयो कि कहूँ कहूँ गुस्सा आके अगर पाँव पटक दिए, तो भैया कम से कम धरती 100-200 फुट तक हाल जात है। भूचाल आ जात है, जैसे अंगद पाँव धइ दे, वैसे साउथ के ही। सही बात है। हाँ भैया, इतना लंबी लंबी छोड़ा। पिक्चर आ गयो, मतलब तुम दिखा दिए। ऐसे थोड़ी देर चाहिए। अब एक पिक्चर देखा, हाँ। चीन वाला पिक्चर। का देखा? उमा एक ठो कम से कम 90 साल का बुढ़वा सफेद बार बिल्कुल पकाए, हाँ। और उसके बाद ऐसे ऐसे दोनों कुछ पाँव की ऐसे, हाँ। और बंद तेनी आसमान में उड़ गवा। और उड़े के बाद नीचे आके बैठा, कहे, "हा, हू, आ, ऊ, आ, ऊ।" तो हम कहने लगा था, "इका मार पड़ रही है।" बाद में पता चला, वो प्रैक्टिस कर रहा है, उका नहीं मार पड़ रही है। हम सोची, ऊ करा था, वो ऊपर है, कोई मिल गया, उका सूद दे दे के। नहीं, सही। फिल्मन में भी बड़ी अजीब अजीब बातें रहत है ना। नहीं, देखियो, नहीं है। हम एक चाइना वाली पिक्चर देखे। दो जने आए, मार लड़े लाग, लड़ाई, लड़ाई, वो मार धार वाली रहा पिक्चर, हाँ। अच्छा। भाई साहब, मार, हाथ ऊपर लड़त हैं और टांगे नीचे फटर फटर हो रही एक दूसरे की। दोनों तरफ। हाँ, अरे, हवा में ये दोनों जने हैं। हाँ, तो थोड़ी थोड़ी देर तक। अरे। ए भैया, तो अत्ता का हो सकत का इतना? कुछ नहीं, बाद में हमका वो बताइस, विवेक यादव कास्टिंग डायरेक्टर जो ने कहिस, ई सब हरे पर्दे पर रसरी बांध के कीन जाते, बाद में पीछे पहाड़ लगावा जाता है। नहीं तो हम तो जब वो एक फूल दो माली देखा, अच्छा, पुरान पिक्चर में एक चीज देखे रहे हम, पहले हीरोइनिया बड़ी तेज गुस्साए के भागत रही, हाँ। फिर पीछे पीछे हीरो दौड़े, "सरला रुक जाओ", फिर पूरा गांव दौड़े, "सरला रुक जाओ", फिर पूरा गांव दौड़े, और वो भाग के वही रास्ता जात रही जहाँ पहाड़ में वो दगावा जाता, गोला, हाँ, गोला दगावा। पहाड़ तूरा जाता है। उधरे जात रही वो, हाँ। उधरे जात रही। हम ना यहाँ पे हर पिक्चर में यह काहे हुए। एक बात और बताओ। और के बात सुनो, हाँ। हुआँ जैसे कई बार का हो, जब वो हीरोइनिया दौड़ के पहुंच जाए ऊंची चोटी पर, हाँ। अब रुक के देख रही है, हाँ। अब वो सोच रही है कूदी कि न कूदी, ई लोग कितनी दूर पहुंचे, हाँ, भाप रही है, हाँ। भाप रही है। देखें कि अरे, हमरे हीरो तो हमरे पाछे आए गए हैं। कहें, "चलो, आज हम अपनी अंटी तो पूरी कराए लिया है, कूदब है ना।" तब तक पीछे, "सरला रुक जाओ, सरला रुक जाओ।" कहें, "नहीं, मुझे छोड़ दो।" गम तेनी हीरो पकड़िस, लाए धर देस किनारे। ओके। "तुम चली जाओगी तो ऐसा हो जाएगा।" का कैसा हो जाएगा? ओ भाई, ओके बाद का होत रहा है? सब कुछ ठीक ठाक होइगा, हाँ। हीरो ठीक है, हीरोइन ठीक है, बातचीत सब होई गए। और ओके बाद शादी ब्याह होइगा मानो, हैं? ओके बाद फिर दो ठो फूल। हाँ। ये भुला गयो का? सब भुला तो होत रहा, होत रहा। आजकल तो सीधे टाइम टाइम हो जाता है। एक चाइनीज पिक्चर देखा, उमा फुटबॉल के गेम होत रहा। हाँ। अरे भैया, एक आदमी फुटबॉल मारे तो उड़ के जाए, टहर घूम के बाद जाली में घुस जाए, फिर दूसरा आदमी उड़ के जाए, पकड़ के ले आवे। अच्छा। जाने कौन कौन करम देखे। भाई, हम नहीं देखे पिक्चर। उड़नुआ पिक्चर देखो, कोई चाइनीज देखो, और अगर वो टाइप का जॉन अब्राहम टाइप का देखे कोई, एक ठो पिक्चर आई नहीं रे, तुम्हरे लखनऊ में शूट भय रही। कौन? वहाँ मोटरसाइकिल उठाए लेनी, कर लेनु, कर लेनु, लखनऊ वाले दर काबिल आदमी। सही बात। मसकगंज में चार लौंडे उतारे, चूतिया लौंडे का। अब मोटरसाइकिल उठाए लेनी, कर लेनु, पिक्चर, और सच में पिक्चर नहीं चली। नहीं चली। हाँ, हमका लगाए ना, जत्ता लगाए हुए, वहू ना आवा। देखो, जतना बूत है, हाँ। वत्ता ही दिखाऊ। हाँ। अब इसे सही कर दिखा दिया हो, तो यार आदमी जान जाता, आदमी पागल सिटी थोड़े यार। का सिनेमा, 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 मतलब कुछ, कुछ। हाँ, सिनेमा के नाम पर भैया आजकल कुछ भी दिखा दिया। कुछ दिखा देते हैं। अब का गाना देख ली। अच्छा भी आवत है, ऐसा नहीं ना, है। हाँ, अच्छी पिक्चर भी आवत है, जिमा कौनो ना सीख मिलत है, लड़कन बच्चन का बतावे लायक मिलत है। हाँ, कुछ एक पिक्चर तो बिल्कुल अंतरानी। कुछू कुछू कह दीन, कुछू दिखाए दीन कि बस तुम देख लियो, हम बना देहेन तो। और का? और का? अब पुरानी एक पिक्चर तुमका बताई, का? ठाकुर वाली पिक्चर देखे हो, जिनके हाथ नहीं रहा? हाँ। वो कील वाली जूतन से उड़ उड़ के मारिन। और का? हद खत्म होइ गई, उके पास दुई नाली बंदूक, अतने मनई, सांभा, कालिया, मने मान लो कालिया तो चलो पिक्चर में मार डारे होई, मगर अतने मनई रहे, ई जूता से उड़ उड़ के कील से मारे रहे, तो तुम आज काहे मारे हो? दुई मजबूत मनई के सहारा लेके पहले मार लियो। पहले कूद पहले तो तुमरे हाथों रहा। हाथों रहा। अरे देखो, उनका कहानी गढ़े का तो कुछ गढ़ दिया थे। हाँ। तो देखो, मतलब सब कभी कहे नहीं रहे कि सब लोकल दिखा दिया, सब तो लोकल है आए सब। हैं? लेकिन अब देखो, उनहू के रहे कि कुछ अलंतरानी ना दिखाई है, हैं? तो देखे को जाई, हैं? फिर काहे देखे जाबे? मने यहाँ देखत कि कहानी नीक है, हीरो नीक है, हीरोइन बड़ी नीक है, गाना बड़े नीक नीक है वो, हैं? ओके बाद में एक शब्द और आवा रहा है, लोकेशन बड़ी हुआ कौन है? वो अमेरिका का है, और फ्रांस में है, हाँ, एक चीज समुंदर में है। पिक्चर में कुछ चीज बढ़िया देखे को मिलत है। का? हैं? का देखे? मगर पिक्चर सिनेमा हॉल में देखे जाओ अकेले। हाँ। हाँ, सबके साथ नहीं। हाँ। हाँ, चुप। सुबेरे वाले शो में ही 9:30 से 10 वाले। तुम सुबेरे पहुंच जात हो, अंग्रेजी। अब तुम कहो अकेले जाओ तो अकेले मने वहीं जाता है, 1 घंटा वाले शो में देखे कि बहुत जने गए हुए हैं देखे। नहीं, नहीं। वो वाले शो में जब जाओ ना, तो उमा मजा आवत है, बहुत सी चीजें रहत है, जहाँ जौन शिक्षा घर में नहीं मिलत है, वहाँ मिल जात है। या तो बात सही है। अब जैसे वो सोना वाली पिक्चर आई, अरे समंदर में खुदाई कर करके जाने कहाँ सोना निकाल के लावे, अच्छा। ई करे, ऊ करे, रहा ना एक पिक्चर कौन? हमरे नहीं याद है, ना देखे हो भैया। अरे सिरे पे नहीं समझ में आवा, हाँ। घंटों सोचा कि ई को आए, ऊ को आए, ई फलाने आए, वो आए, ई अधीरा आए, वो मगधीरा आए। एक तो नामो नहीं शुद्ध मिलत है, कम से कम ठीक रखो। एक पिक्चर आ रही है, अरे सिलबट्टा रख ले तो कटप्पा धर देन। अरे भैया, तो उनके उधर वही दिन के नाम हुआ थे आज के तरह। अरे भैया। तो जब इधर के डब किए रहे तो के नाम पिंटू रख लेते हो, बबलू रख लेते हो, राम समुझ रख लेते हो, गोदई रख लेते हो, भचकन्ने रख लेते हो, बहुत नाम रहे। हमसे पूछो, एक जने सुनो, हाँ। तहसील में काम करत रहे, हाँ। तो वे रहे पेशकार। अच्छा। तहसील से बहुत प्यार होगा। तो उनके जैसे ट्रेन वाले का नहीं होता है, ट्रेन वाला डिपार्टमेंट में सब बहुत साल जीवन बिताए, तो उनमें घर में जो एक कमरा बनाए तो बोगी नुमा बनवाए दिए। अच्छा, कि ट्रेन में बैठे। कि ट्रेन में बैठे, बहुत नीक। एक किनारे वहाँ लगाए रहे सीट, उनमें से झांक झांक के कहते, "सुनती हो, गरम पकौड़े ले आओ।" कहते, "शाहगंज स्टेशन ना आए, यहाँ आओ, नहीं तो कचर दे।" देखो, मन नहीं करत करत अब वह उनका आदत में आएगा। अरे, हाँ। वही कमरे में सोवे, इतना ट्रेन का प्रेम। मेहरू आवे तो कहीं टिकट दिखाओ कि तुम फिर होश में हो कि नहीं हो, ड्यूटी सवेरे है। मने मजा तो तब आवत रहा वही जब लाल और झंडी और हरी वाली झंडी दिखावे लागत रहे भैया। वही झंड हो जाता है दोनों लोगन में। देखो, हो जाते कबो कबो मने उ कहा नहीं, उसे निकल ही नहीं पावत वही काम से। और का? तो ऐसे जिन लोगन का प्रेम हो जाता है, वो कुछ यही टाइप की चीजें बनवाए लेते हैं अपने घर में। तो हम का कहित रहा कि के पहले वाले का? कटप्पा के बात कह रहा। हाँ, कटप्पा के टाइप का। तो अब देखो कपड़ा, हाँ। एक से एक कपड़ा, जाने कौन कपड़ा, खाली जंजीरे जंजीर पर ही कहीं कपड़ा है। ए मने वो का कहत रहा हो, वो कटप्पा वाली पिक्चर तो हमहू देखे रहन। हैं? वो जौन वो आवत है करेवा से अपन पूरी फौज लेके। अरे उके अपन भाषा, उके अपन बोली है। नहीं तो उके अरे मतलब जैसे का हम लोग यहाँ हिंदी बोली थे, वैसे वो अपने जगह के भोजपुरी बता है, नहीं, समझ लो। वो लोग बोला तो उनसे रहे, तो उसे अपने समझ पाई ना कि का कहत कि नहीं। उनका ही मालूम रहा कि ई मारे आवा है, हाँ। और हमें मारे के दुई बात समझना जरूरी है। बस वही उके ऊपर हंग दीन, हाँ। वह भाग खड़े हुए। ए भाई, वह वाली मशीन नहीं देखो रहा है? जाके खाचा, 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 खाचा। जो घोड़म लाग रहा है। बनाइस बढ़िया पिक्चर। बनाइस बढ़िया रहा यार। पिक्चर बढ़िया बनाइस। हाँ। बहुत चीज सोचिस। ओके नामो तो राजा है, राजा पिक्चर बनाइस। हाँ, हमरे एक चाचा रहे। का कही? उनका हम लोग टीपू सुल्तान कहित रहे मारे। वो कौन युद्ध लड़ गए भैया? युद्ध नाई लड़े। फिर का? उनका वही रहे का खलिहर। हाँ। अपना नौकरी करत रहे, नौकरी के बाद आए घर में दुई काम करें। एक तो पूरे घर में देव बाल्टीन बाल्टी पानी बहाए बहाए के गर्मी भर, अच्छा। गमछा पहिर के पहले धोए लें। अच्छा। दूसरा चीज, नल पर पानी भर रहे, दूसरे के भरे नहीं, और होंठ लटकाए, चश्मा हियाँ धरे, ओके बाद कहा, अता हमरा पहले भर जाएगा ना, ओकरा के बाद यहाँ, ए, जैसे बाल्टी हटा, बक, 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 ससुर के गए, ऐसे करके भगा दे। अच्छा। तो उनके वहाँ पिक्चर देखी, हाँ। बहुत पुरान बात है, बहुत पुरान बात है। हाँ। एक पिक्चर आवत रही, आंखें। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। उमा वो है ना, पांड़े जी अपने चंकी पांड़े और गोविंदा। हाँ। अब चाचा जो हैं, वो जाने। हम लोग ऐसा टीवी भी रात नहीं रहा, उन्हीं घर में घुस के अपना देखे। एक गाँव में ही एक आधी होत रहा है उस जमाने में। हाँ, तो अब वो देखे पिक्चर कहाँ? ए, भोगाल, ए, अजीत राम। अब फिर अपने लड़का बुलावे। ए, मनोज रे, देखा था, ए हीरो जो है, ए जो है मिथुन चक्रवर्ती है। अच्छा। हम कह रहे, "चाचा, मिथुन चक्रवर्ती नहीं, गोविंदा।" बा, अरे तुमको बुझाता है, ये मिथुन है। "नहीं चाचा, गोविंदा है।" बा, और दोनों जो है, एक ही तरह से डांस करते हैं। उनके कमर के नीचे अगर 2 किलो मक्का धर दोगे ना, तो वो दौड़ जाएगा। हाँ, तुम ऐसे ऐसे कमर मटका लें। अरे हमने कहा, "नहीं चाचा, गोविंदा।" मनबे न करें। बहुत देर बाद फिर कहा, तो सही कहत रहला, एकर गोविंदा हुए। पहले तो गारी देत रहे, फिर कहा, "ए ससुर, ऐसन हो गए, ये तो गोविंदवा है हो।" फिर ऐसे हटे तो होंठ लगे कि अबे चाचा होंठ नीचे गिरा दिया है। हाँ। नहीं, तो मने वो पहले जो है, वो चिढ़ावे खातिर कहत रहे कि जनते नहीं रहे? खुराफाती आदमी रहा। एक दिन हमका बल्ब पकड़ाई दिए और कटिया मारिस, कहे, "देखो।" और रुको रहा, कहा, "हम टेलीफोन विभाग में हन, हमका सब कनेक्शन वनेक्शन आवत है, हम लाइन इंचार्ज हन।" बस। अच्छा। हाँ, तो हमका पकड़ाई दिस बल्ब। छटवार रहे, हमहू नहीं जानी, लेकिन कुछ चीजें हम लोग जानित रहा। और लावा बैठो, ऐसे तार तमतमाता। और वो बल्ब छुआ दिए? नहीं, हाँ। छुआइस कहाँ? कहाँ? पहले जो बल्ब, पुरान वाला बल्ब देखा ना, जो अरे, देखे ना, कांटा निकले कांटा निकले रहा। हाँ, और ऊपर दो जगह रांगा लगा रहा था। करिया, करिया। हाँ, रांगा कहाँ करिया होता है? तो करिया में, अच्छा, करिया में ही रांगा दिखा, हाँ, चमकत, चमकत। चमकत, चमकत। चांदी तेल। हाँ, तो उल्टा का केसु, उके एक खूंटी में लगाए से तार और दूसरे में लगाए वो बड़ा बम। अरे हम कहे, "चाचा, का कर रहे हैं?" "अब डरो मत, अब पकड़े रहो, अच्छा। ये देख रहे हैं सप्लाई आ रही कि नहीं।" फिर लगे बम। अरे हमने कहा, "सप्लाई आ रही, चाहत का हो?" कहीं, "बल्ब जलाना चाहिए था।" हमने कहा, "रांगा में लगाओ, खूंटी में काहे लगा रहे हो?" कहीं, "ए, ससुर।" हमने कहा, "तुमका कोर रख लिया इस नौकरी पर यार, आदमी की नमूना।" अरे, हर बात में ससुर जिद पकड़ ले। हमका तो लागत वो तुमका जरावा चाहत रहे कि हथवा जर जाए के दोनों के। नहीं, नहीं। हाँ। वो सच में, अरे, हमका लगत है कौनो जोर जुगाड़ करके कुछ रहा, या तो लंतरानी हाँकत रहा। अरे, जौन आदमी लाइन इंचार्ज हुई है, और कम से कम उनका का कहते हैं, प्लस माइनस तो मालूम हुई। और वह बिजली के? हाँ। और वह काम करा 24 घंटा? नहीं, टेलीफोन टेलीफोन, करा। नहीं, टेलीफोन, वो तो दुई तार हुआ हाँ, था। दुई तार हुआ। और लगाए दिस बल्ब में दोनों खूंटी। अरे, अरे, हो ही जाते कबो कबो। तो भैया चेतराम, हाँ। देखो, चले टेम होइगा हो। हाँ, आज गर्मी बहुत लाग रही है। हाँ। एक बात बताई। का? आज कोनो ढंग की पिक्चर देखे हो, नाम सा नाम ना देखे तो मेरा। तुम कोनो नाम बताए दियो। अच्छा सुनो, नहीं तुम्हारे तो परी है, कादी पठाई दियो। नहीं? हाँ। अब तुम्हारे सबके हुए तो कादी पठाई दियो भाई। पठाई दो भैया, इनका अपने अपने हिसाब की पिक्चर। अगर भोजपुरी भेजो तो भोजपुरी भेज दो, अवधी पिक्चर भेजना अवधी भेज दो, लेकिन इनका एड्रेस नोट ए भैया, कर लो। लेकिन एक बात कहा है, ओ माई गॉड वाली पिक्चर ना पठाओ। नहीं, ओ माई गॉड भी बहुत अच्छी पिक्चर है। नहीं। अक्षय कुमार की है। वह नहीं, हाँ। उनका तो खाली नाम है। अच्छा। अजीब कहा थे बेर बेर। वाह वाली ना। दुष्ट आदमी हो। ऐसा है चेतराम, हाँ। अब इनका बताए दो कि खटिया हिये बिछी। खटिया तो हिये बिछी, फिर हो जाए। हुए पिक्चर देखा जाई। हाँ। और तुम लोग भैया अवधी से प्यार मोहब्बत ऐसे रखे रहो, पिक्चर देखो कौन? जम हो जाओ। अब कौन? नदिया के पार। जौनपुर में जौन बनी रहा है। गुंजा रे चंदन, आहा। चंदन, आज ही देखा था। चंदन। बहुत दिन से नहीं देखा। तो आज हम जाए थे देखा भैया, चलो। तो वो चलिए। आओ का चला? चलो, चलो, चलो।